चूल्हिया पे खानावा हम ना बनाइबे रजऊ। और ज्यादा परेशान करबा, चली जाइब नैहर रजऊ। मटकी रे, ए मटकी। आई हो दादा, जान दिया बहिनी, आफत के पुड़िया आई गई। बूढ़ तो चूल्हा फोर दे है दादा, बुढ़िया जाने तो 72 गारी दे हमका। अरे मोटकी, हमके तो देखते ते तो मुँह ऐसे बना लिहे जैसे भूत देख लिहे हो। अरे नाही अम्मा नाही, वो हम तुम्हें देख के डरा जाबे? हमें तो लागल बा मोटका, तू जैसे कोनो भूत देख लिहे हो। अरे नाही अम्मा नाही, ऐस कौनो बात नाही ना। खाना बन जावे, खाना इतना ले आवा, हम खा ली, और जब तक कहा मन रहा तब तक ही बैठ जावा बजावा। फूंका परे जाए बहिनी, हम तो बूढ़ा के चूल्हा फोड़ डारे, अब हम कैसे कही कि खाना ना बनाए है। और जब तक बूढ़ा से बताओ न बहिनी, और तब तक बूढ़ा हमरे गैसिया न मंगाई है। खाना का नाम लेके तो मुँह काहे फैला लिया थे? और अम्मा कलिया पंजा खाना बनावत रहे ना, जवन बा देखा रहे चूल्हा नहीं जला था, बहुत देर से फू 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 करत करत, और फू फू करत करत हमरे लाग गए बड़ी जोर से रिस। और वही गुस्सा में मारे चूल्हा फूट गवा। और जवन बा देखा रहे, अब कथो खाना हम बनाई। अरे मोरे रमावा हो, अरे हमरे बतई, अरे मोटकऊ तू मारियो कुली सत्यानाश कई के धई दियो। जाने बूढ़ा पानी कौने दुबके चूल्हा फूट गया, बढ़िया भवा। ए, एमहन सत्यानाश वाली कौन बात बाटे बूढ़ा? बतावा, अब तू ही बतावा। अब मोटकऊ तू नाही जानती हो? हमारी इतनी उम्र हो गई, अब यही चूल्हा हमार उम्र बीत गई सबका बनावत खवावत। और जवन तू ई चूल्हा फोड़ दियो, ई हमार खानदानी चूल्हा हुए। ये चूल्हा पे विचार सोच से सबही खात बनावत चला आए रहा। अब केहू नहीं फोड़ी सी। अब तुम्हारी कितनी रिसोई हमारी चूल्हा फोड़ डाली। अब बहिनी बूढ़ा तुम्हारे ऊपर एकदम छनछा काल हो गए हैं। और कहूँ जो बूढ़ा हमसे जीते रहे खोती, तब हमका पूरे मोहरो घेरा के मरती। अब बहिनी पहले बूढ़ा के पठरी आई, जवन हुई बाद में देखा दी। जो बूढ़ा हमारी ओरिया रही है, तो जाना हमारे यहाँ कुछ कह ना पाए, चाहे जितनी गलती करी हम। करे मटकी, तो वहरिया मुँह पे के का पतलिया बन के नहीं मुस्की मारत है? कुछ नहीं अम्मा, हम बहुत पछतात है, जवन हमारे जाति सबका भूखे रहे के पड़े। और यह सोच के हमें बड़ा दुख होत बाटे। हमें माफ कर दियो अम्मा, अब इतनी बड़ी गलती हमसे दोबारा ना हुए अम्मा। अच्छा उठा मटका, जवन बिना रेंज ना हम बना गया है। पहले बतावा अम्मा, हमें माफ करबो कि नहीं? तब हम उठब। नहीं तो हम तोहार बाबा ऐसे पकड़े रहब, जौले तू हमें माफ ना कर देबो। अच्छा माँ बाबा छोड़े मटिया, तो खड़ी हम तोका माफ कर। अम्मा, हमें थोड़े माफ कर दियो। हम इन्हें माफ तो ना कर बहिनी, हम सोचें जैसे बिटिया वैसे पतोह, ये सब सोच हम इनका माफ कर दिए। अब तोरे से बताओ बहिनी, ठीक है कि ना? अब मटकी रे, बनवरिया नहीं रखा, बनवरिया कहाँ बा? हमसे से बहिन कैसे गए, हम जात है खेते। अब बनवरिया इतना सवेरवा खेतवा में जाए का करे? हमरे तो कुछ समझ में नहीं आवत बाटे। हमसे तो ये कह के घर से निकले कि खेतवा में बहुत नीलगाय आवत ही। अब नहीं कहाँ के तो नहीं कुल गौवा चल गई है। अब मटको तू काहे मुँह बनाए है? हम जब तोहरे सब गलती पर्दा डाल दी, तब तो मुँह बनाए है। का करी अम्मा, हमरे बड़ी जोर से भूख लाग बा। और हमसे खाना हो जात बाटे। तो चली मटको, हम तो खाना बनाई का? अम्मा जाते कि हम खिया से दो चार ठोर रोटी पावत देते आवा, और थोर मोर बताओ लेते आते। वही घर में दो चार ठो टमाटर रखा बाटे, वही टमाटरवा से चटनी उटनी बनाई के हम खाए लेत, तो हमरे जियरा में तसल्ली हो जात। अब मटका हम केहू से खाना वाना मांगे हम ना जाब। वही बनवरिया के बुलौते तू, तो हम बनवरिया के भेज दे, जाब लेके आवा लावत। थोड़े हो अम्मा, थोड़े कहती है अम्मा, थोड़े ना कहती तो हम झूठे कहत है तुमसे हम। कलुआ के पठे रहन, अबे तक कलुआ ना लौटा। अब जाई हमहिन देख आई, झिनकू के बप्पा का करत है खेतवा में। अब वैसे आपन खेतवा बढ़िया तहर घूम लेबे। ठीक बा मटका, तू जा बनवरिया के बुला के लेके आवा, और तबले हम भैंसियन के निकाल के बहरवा बांधब। ठीक बाटे अम्मा। देखियो बहिनी कैसे बूढ़ा पटरियान है। हमार बूढ़ा एकदम पानी पानी हो गई। जाई देखिए बहिनी, झिनकू के बप्पा खेतवा में का करत है। सुना हो हमार जान, और आजकल तोहार कहाँ बाटे ध्यान? कहिया से तू कविता कहे लाग्या, अब को तोहार बतिया हमरे समझ में नहीं आवत, तू का कहत है? ई कविता ना होए, तुम्हें अपने दिल के हम फीलिंग बताई था, फीलिंग। आज तो बहुत बड़की बड़की बात करत है, तोहार को बतिया नहीं हमरे समझ में आवत बाटे। आजकल वैसे तो ऊटपटांग हरकत करत यहाँ। अरे हम कौन ऊटपटांग हरकत करत है? अरे 3-4 दिन से कहाँ रही हो तू, जवन हमें देखात ना रही हो? अरे कहाँ रहन, का चली गए हम अपने दीदी जीजा खिया। 1.5 दिन से गई ना हम, तुम कहीं लागे 2-4 दिन घूम टहर गए। अरे जब जाए लागे हो तो हमसे एकदम बताए रहे होती हो, का हम तुम्हें रोक लिए कि तुमका हम जाइन ना देत? अरे झिनकू के बप्पा किससे बतियात है हो? हमरे तो एक्को समझे में नहीं आवत बाटे। हमें तो लागत दोनों जने के बीच में कुछ घोटाला चलत बाटे। पहले दोनों जने पूरी बतिया हम सुन लेई, तब हम दोनों जने के बताई। हमके तो लागत है ये नहीं माई के चक्कर में झिनकू के बप्पा क्रीमिया पाउडर वाला लगा खेतवा का आवत रहे। और जब से तू गए हैं, ना हमरे नींद लागे, ना हमरे भूख लागे, ना प्यास लागे। जबलिक हम तुम्हें देखे तो हमरे चैन ना परत। तू हमें इतना महात हम जानती नहीं आ रहे। अरे राम हो, ई दशा देखो दोनों के। चलो झिनकू बप्पा घरा, तब हम तोहार बताई थी, नहीं तो हम तुम्हें यहाँ कुछ न कहबे।